अब प्रधानी आवत है भैया, अब जितना पंचे लोग हैं पान की दुकान पे और गाँव के नहरिया के पुलिया पे बैठ के पंचायत, इलेक्शन के पहले पूरी कन्वर्सिंग होइ जाए, के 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 वोटर आए, के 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 वोटर ना होए। भावी प्रत्याशी इतना होइ गया हैं अबहिने से। अब एमन कुछ आदमी जौन हमरे जैसे प्रत्याशी हैं, वह प्रचारे प्रसार नहीं करत हैं, कहे बिना जानता हो। अरे अबहिने से चाय, कोल्ड ड्रिंक, ठंडा कराए कोनो मतलब ना, ना पता लागे सीट चेंज होइ जाए तो। एह लिए अबे बचे के जरूरत यह है, बात व्यवहार बने के रखे रहा, बात व्यवहार बने के रखे के जरूरत यह है। सबके सम्मान करा, केहू बूढ़ बुजुर्ग मिले गाँव के, तुरंत बात फालतू नहीं, डायरेक्ट पड़ जाए उनके पैर के। उनका लागे कि तोहसे ज्यादा सगा उनके केहू ना हो। बुखार होए ना, बुखार, वह उठे खटिया के से, तो ओकरे पहले तोहार गाड़ी उनके दुआरे लगी रहे। आओ काका, ले चला, लई जा तुरंत, वोट मिले। ऐसा नहीं। सब जने ये कहा कि ना मिले, ना मिले। भाई, ऐसा नहीं ना, आजकल हर आदमी आपन अच्छा चाहत है, बना रहा। अब विकास तो ये होत ना, इलेक्शन जीते के बाद अगर तू चला जा कोनो काम के लिए और कराए के लेके आवा, तो हम जानी। और ओकरे पहले तोहार एड़ी सफा हुई जात है। ये इतना प्रत्याशी हैं कि का बताई भैया। बाकी जनता यहाँ, जय श्री राधे।